का हालत है हो? का हालत है आपकी? कुकरवा तो नहीं बैठा है? बहुत बुरा हालत है दोस्त। हाँ। अरे, भूकंप आएगा जनो का? लड़कन का नाम बहिया ली घर में से। अरे दादा, अरे भैया, अरे, अरे वो, हिया, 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 हिया। चल, वो भूकंप आएगा, वो पंखा, वो हालत है। अरे पकड़, पकड़, चल, इधर, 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 इधर आ, इधर। अरे भाग जाओ, भाग जाओ, चप्पल पहन। इधर। हाँ, भाग जाओ, भाग जाओ। अरे, तू मामा दास, अरे, या। हाँ, हाँ। अब वहाँ नहीं हो मामा दास, भाग गया वो। हालत है खराब, हाँ। चप्पल पहन, चप्पल पहन, चप्पल पहन, चप्पल पहन, चप्पल पहन। देखो, ओ, चल, चल, खेते में, खेते में, खेते में चल, खेते में चल, खेते में चल। अरे मामा दास, वो पेड़वा देखा, कहाँ भागे जात हो? चलो, खेते में चलो, खेते में चलो। यह पेड़वा हालत है। यह खेते में चलो, खेते में चलो, खेते में चलो। ये इधर, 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 धर्म है, धर्म है, इधर, इधर भाग, इधर। भूकंप आवा है ना, चल, चल, चल। अरे मामा दास, रुक, रुक, रुक ना, रुक। बहुत परेशान होइ गए ना, और देखो सब शांत होइगा, हैं? अब चलो आराम से बिस्तर लगा लो, सोए जाओ। भूकंप आएगा रहा, यही से तुम्हें दौड़ा लेके गए रहा। घरा वो हालत रहा यही वाला, ये वाला जो बना रहा है, सब हालत रहा ऐसे, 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 ऐसे। अब चलो चुप्पे घर मा और सो जाओ। अब पल्ला बंद कर लो, हम यहाँ देखी थे अगर कौनो फिर अब भूकंप आई भाई, तो हम गोहरेबे तैसे उठो और भाग आओ बहरे, वो घर में ना घुसरा करो। जब घर में घुसरे लागत हो, तब भूकंप आई तो घरा गिरी कि हुआँ? खेतवा में भागी। खेते में भागा जात है। तो खेतवा में भागी। हाँ, तो खेते में अब की भागी, जो को आई वाई तो। ठीक। और नहीं तो जाओ सो लेके। चलो। हाँ, जाओ। बच गए न लड़के भर बच गए। और नहीं, इतना तेज भूकंप आवा रहा, हम तो बहुत जानन रहा कि जानो लई डारी सी पेड़ वाला, बची। अब यहीं हाफी था, और दिल पिराए लाग, दिल पिराए लाग, बताओ, बताओ, हमार दिल, दिल पिराए हमार तो कमजोर होइगा। अरे, ई घरा गिरे लाग है, ऐसे, ऐसे होने लाग है। दादा, बच गए। ए लड़के, अब गोहराइबे तो ऐसे तुरंत उठ के दौड़ लिहो। अभी हो सकता है एक बार फिर आवा रात, रात में। हैं? और देखिए, हमार पड़िवा बांधी है कि नहीं? पहले तुराए कहो भाग गए हुए। तो देख नहीं पड़िवा हमार भी कि गए। यह भी कौनो कुकुर आज भाग। वो तो दोनों हुआ पड़िवा। हाँ, हमरे पड़िया है भैया, ये हमरे पड़िया है। बांधी रहो, बांधी रहो, कौनो बात नहीं है। अब जाई सोई जाई। बहुत परेशान रही थी भूकंप। तो भैया, हमरे हियाँ आवा है भूकंप, गउँवा वाले एको सोइते हैं, सब 12 बज गए हैं, सब सोवत हैं। अब यही में कोई आवे, गटई काट ले जाए, तो बताओ, भूकंप नहीं जान पाए ना। और भला हम जागत रहे, कहो, आपन चलाए रहे चैनल, एक ठो देखत रहे। या ठलवा हालत, अरे, या, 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 या। अरे, रे, रे, रे। या गड़िया के चक्कर में बहुत भूकंप आए।